अरे अब चूल्हिया भरे के चली जाए त कौनो चिंता फिकर नाही बा हमरे लोगन कइहाँ। काहे, काहे चूल्हिया भरे चली जाई भतारी काटव नहीं के? तू ही हमार खब कर्जा चलावत है का? या नरुआ फेरत है हमरे ऊपर? नाही, अरे नाही, आने गाँव मनई आवत है तार खब खर्चा चलावे। दादा, इनसे घर के काम नाही मसरत बाय, चौका बर्तन नाही कई पौते हईन, जात है पिक्चर बनावे दादा, ये हमार नकुनवा कटावे जात हईन ये। हाँ तो काहे ना जाई, तहार कौनो डर परा बाय का? हाँ, तब जाए वहाँ पिक्चर बनावे दादा, वहाँ सब जाई सब कई देख देख आवत हईन, गुड़ पसारत हईन हमरे घर में आए। दादा या पतली कमरिया हाय हाय करे जाथिन हुआ, पतली कमरिया देखावे जाथिन भतारी काटो नहीं के, जो सकल सूरत देखावे लायक हुआ तो ना जानी का करतीन। ई तो कहा मोट गाड़ लिहा, इधर उधर खाली मटकई जाने हईन बस। अरे बूढ़ा, तुहू तो जुल्फी कटाया घूमत हायु, एकदम से मर्दाना बने हायु। तो ना देखावती फैशन। अरे हमरे जवन बाय दहिया तौने बाय, केहू के दूसरे तो कामे ना आई हमरे। हाँ, तब वह है, वह है। अरे, ई कहो कि भगवान खुंथा बनाए रिहा रहीन। अगर बनाए दिया होत पातर छीतर, त और बदले हम चकती लगावती। ई तो कहो, एक घर चलत है, नौ घर हालत है तोहरे चले सियानी। ये तब अपने पिटिवा का नाई देख पाउते है तू, माए बुढ़न चाह, जो गिर पड़े तो चार जने एक लगवे मिल जाए। तब हमरे बिटिवा गोड़ा ना धर्म ना रवाना होबो। अपन घर दुआर संभारे, मार चिक्कन मुक्कन करे, बहारे टहारे, चौका बर्तन के यहाँ कुल करे रहत है। तोहरे नियर पिक्चर बनावे नाई जात है दादा। अब भाई चार मनई सुने त हमार नकुनवा काट के रख दे भुइये में यहाँ। आय, ई का बात बाय बड़की अम्मा खिया? अरे, ई करत बाय बड़की अम्मा। जियव नीके रहा बहिनी, दूधव नहा पूता फलव। अरे बड़की अम्मा, तू तो लागत बाय आशीर्वाद नाई लाठी मारत हायु। अरे जवन में बोलिया रही तवन में ते बोली कि कहूँ अंतई में से घिउ घोर के दे देई बहिनी। अरे तुहसे तो नीके बाय बोलिया हमार। का बहिनी, कौनो टहले साहिब रहा का हुआ? हे बड़की अम्मा, तनी हमरे खेन नून खतम होई गा रहा, तब हम कहे ना, कहे ना हमरे वही के जाई ले आई ननवा, त हम कह रहा दिया अभी नहीं ने जाब बड़की अम्मा खिया से एक टिपी नून ले अइबे, त संझइने मुन्हेरे लेके आयो, त वही लागे दिया बड़की अम्मा कहिया। तौ बहिनी ननवा हमरो खतम बाटै, आ हमरे खेत लवैया केउ नाई बाटै कि ले आई, यह जिन्ने छोड़े भरे बाई ननवा खाली हमरे। आ एक दू चिमची काम हो तौ ले लियतिउ, अब बात पटवा एक टिपिन का तौ का बताई, अब हम ना खरतौ नाई बनत बाई। नाही रे लड़की बा ननवा तू ले लिया रे, बनाई थमा कि ये भतारी काट बनावत हईन। ए, लागत बा सास पतोह में कुछ भवा बाय, लेकिन पता नाहीं लागत बाय का भवा है। यही नाता आयन ना कि पता चली जाई, तब भतार काटिन कौनो खोदबे नाहीं किया है। त ठीक बा जीजी, जाई हम ले आई कटरीवा, तब लिहे जाब अपने बर्तन मइहाँ, ना त तोहरे हम ले जाब त तुरंत ही न दिया आवे के परे। हाँ, हाँ, ठीक बा, जा ले आओ। आज दिन हमहू हयन, काल से हमहू न रहबै, तब पइबो न लहिबो कुछु। ई मोर जीजी काहे कहत हयू? तिलाक देबे हऊ बड़का नुकइहा का? अरे नाही ना बहिनी, राम का काहे तलाक देबै हुआ? तब कहा जीजी दूसर बियाह करबे हयू? अरे भवानी परै जाए बहिनी। अच्छा, अच्छा, बड़की अम्मा निकाल दिया भैया घरा से तुहैं का? ए तोहरे भला भाई, कौने भतार काटी का औकात बाय हमें निकारे के रे? अरे जाइत बाय हम काल से नी पिक्चर बनावे। अरे मोरी मैया जीजी कहाँ हुआ? जाइत बा बम्बई। हाँ, तब हमरे फुफुआ सास के लड़का लगवा दिया है हम्मे। कहिन कि तू सुन्नर मुन्नर है, तू है बनाए पिक्चर। लेकिन तब बूढ़ा हमरे जाहिन नाई देत है, देखा बैठी है खुंथनिया आइत। ये नाई चाहती है कि थोड़ा बहुत कमाए धमाए नहूँ। ये मोरी मैया जिज्जी बड़की अम्मा कानो कान खबर नाई दिया है केहू कहिया कि बताए हुए। अरे केहू बियाह गवन हुए कि भांवट मार दिया ई। जा मोरे जिज्जी, हम त नाई जान पाए। जिज्जी लाग जाए त हमहू बलाए लिहब। हाँ त हम जाइत बाई काल, आयो हमरे साथे चले के होई तब। ठीक बा जिज्जी, हम जाई कटरी वाला आई ननमा लिए के रे। करी भौजी, करी टोलवा भर में बदनाम हम्मे। अरे दादा, अब रास्ता चलत मनई हम्मे थुकी है ददाई कि फलाने पतोह जात है पिक्चर बनावे। हाँ, हाँ, थुके दियो, तुका नाई थुकी है, हम्मे थुकी है, जानियो। जाइत बा हमहू तैयारी करे आपन। पतली कमरिया बोले हाय हाय हाय, तिरछी नजरिया बोले हाय हाय हाय। दादा, इजनी पोती नाय नीक बाय, कनवाई नीक बाय। अरे, अरे, टिप टिप बरसा पानी, पानी में आग लगा, आग लगी दिल पे तो दिल को तेरी याद आई, याद आई तो मेरा जलने लगा तन बदन। अब तुम ही बताओ सनम, क्या करूँ, टिप टिप बरसा पानी। अरे मोरी मैया रे दादा, हई देख भतार काटी आई बा हियाँ, देख छछंद कराई। अरे मोरी मैया, पुरबवा देख बा जिज्जी का कपड़वा देखो बहिनी, आई हईन हियाँ पिक्चर बनावे। ई मर्दना ना जानी के हुआ बहिनी रे दादा। चुप हई मारा जिज्जी, पिक्चर बनात मर्द मर्दिया सुनाई देखा जात बा, देखत हई केकरे साथे पिक्चर बनात है, हीरोइन आई, जिज्जी हीरोइन भई गया हईन। छोड़, छोड़ नास कटा, छोड़, छोड़ हमरा पतोहा के, मारब टांग टूट जाए नास कटाऊ नहीं का तू है। जे मोरी जिज्जी बड़की अम्मा कुल वरी पहुँच जाता है इन। ना तो नकटिनिया नहीं डंडा लेके पहुँच गया है, जिज्जी इतना बढ़िया सीन बनावत रही पिक्चर। अब तो कस के बदनामी भइले बुढ़ंचा के, बहुत सीन निसाह बनत रहिन। मारे हई नौवा डुबाई दिया है मोटकी, देखो कैसे कपड़ा पहिने नाचत है दादा। ई बुढ़िया के हुए? तहार मौत नास कटाऊ, तू छोड़त हयो कि नाहिन गाड़ा दिनाऊ? ई भतार काटी कुलवारी पहुँची रहती, नहू आई के पहुँच गया, ता बढ़िया पिक्चर बनावत रहन हम। हई हुई कौनो नटिन मट्टिन आई हुई मांगे मांगे। तू चला नाचा हमरे साथे। या जीजी, मोटका जीजी कौनो चीज पिक्चर बनावत है, पिक्चर या नौवा का बाय? कहत रहीन रे पुष्पा 2 बनावे कहिया, कहूँ से सीख के आए रहीन। तू जो हंस हंस के सनम मुझसे बात करते हो, बस यही बात जमाने को बुरी लगती है। तू जो हंस हंस के सनम मुझसे बात करती हो, बस यही बात जमाने को बुरी लगती है। देखत ह भैया बहिनी लोगे, हम खूब बढ़िया पिक्चर बनाइत है, हम पिक्चर में भर्ती होइ गया है ना। हाँ, तो सब हमार पिक्चरिया देख लिया पूरा, आ वीडियो लाइक कर दे, चैनल सब्सक्राइब कर दे, आ कमेंट में ना लिखे भुलायो पुष्पा 2 हुए पिक्चरिया। अरे मोरी मैया रे, ई त भतारी काटी कितना आगे निकल जाई, अब हम सब का करा जाई रे? हमरे लोग के त बनावा जाए पिक्चरिया, चलो मांग लिया जाए इनसे, जे कैमरा वाले बाबू है तैसे। कह दे साहेब, हम नौकरिया दे दिया। ये जीजी, तुहरे बस का बात हुए, तू जा दादा। हमें ये 72 मर्दन के साथे नाचे नचावे, तुहे नाचे खो नाचो। हमरे खिया ये नाई उतीरा बा कि दूसरे दूसरे मर्द साथे नाचो, अपने मर्दे कहिया दे दो जहाज चला जाए तिंगा बाई के रे। आओ भौजी, आ तू घरे आ, तुम्हें बनवाई के निकलवाई, तब भाई दम लिया भाई घर से जानी। आया है इन्हें पिक्चर बनावे दादा, नकनाव कटाई के रख दिया है हमार। एका बुढ़िया खटाओ, बहुत बोलत ही बुढ़िया। दादा श्री पुन नास कटवा नहीं कई। आओ भतारी काटो, आज तो तार किचकिन निकारब। हाँ, हाँ, जाओ, जाओ। हमार के कुछ ना कह पाए, अब हम हीरोइन होइ गेन है। या जीजी, चलो गौवा भरे बतावा जाए कि जीजी पिक्चर बनावे का आया है, इन गंधुआवा जाए, चलो इन्हें गौवा भरे मैया। हाँ, सही कहा थी रे पुरबहवा, चलो रे बतावा जाए सबसे। अब इनका कस के बदनामी हुई। आया है भतारी काटो पुष्पा 2 बनावे।